लाओ देखी थोड़े बतुआई ले फोनवा से, और नाहीं तो झिनकू बप्पा आ जइहैं तो बड़ी, कहूँ जान जइहैं तो बहुत हमारी बेइज्जती होइ जाई। और लाओ पूछे देखी खाना वाना खाए कि नहीं खाए। हेलो, कैसन हो? नाहीं, नाहीं, झिनकू बप्पा नाहीं बाटे। अब गा है प्रचार में साइड लाग बाटे ना, विधायक जी के संगरिया घूमत उमत है, प्रचार में लगा रहत है। नाहीं, नाहीं, तू बतियाओ, कोनो दिक्कत नाहीं। का खाना वाना खायो कि नाहीं खायो, चाय वाय पियो? और मिले नाहीं आए, बहुत दिन होइ गए। कहाँ रहत हो? शायद कुछ बाहर पता लता नाहीं रहत है, हमसे फोनवो से नाहीं बतियावत हो और मिलहू नाहीं आवत हो। यह शायद तो मौका बा, आज मिल लेव चाही। और झिनकू बप्पो नाहीं रहत है। नाहीं, नाहीं, केउ नाहीं बा, तू टेंशन ना लियो। अरे नाहीं जनते बगलिया जौन बाटे हमार सखी सहेली लोग, बता का तो उन्हीं बहुत चुगलखोर बाटे। आ कहूँ यार बार के बात सुनत ही, तुरंते कहि देत ही। और बहुत हरामी ही, बहुत दुष्ट ही, तो दिमाग खराब होइ जाए। और कहूँ झिनकू बप्पा के ना बताए दिए, नाहीं तो बहुत बेइज्जती होई। और कहूँ जान पाए तो हमार हाथ गोड़ तूर देई मार के। अरे एक मिली बाय जौन बगलिया, घर के बगलिया ही नाहीं, वो और चट्टिन बाय, बहुत यार बार के बात करेली, चुगलखोर नंबर 1 के बाय। नाहीं, नाहीं, ठीक बा, तो मिले उले नाहीं आउते तू हंसाए थे। अरे हम जौन कहे रहेन गिफ्टवा, ओका लिहे हो कि नाहीं? ले लिहे हो? ठीक बा, तो सझवा का आयो मिल लिहो हमसे, और ओकरे बाद में हमें गिफ्टवा दे दियो। नाहीं, नाहीं, झिनकू बप्पा नाहीं रहत हैं, रहत हैं। या शायद विधायक के प्रचार में बाझा है, कहाँ रही हैं ये? और नाहीं, नाहीं, कोनो दिक्कत नाहीं है, तू सझवा का आयो मिल लिहो। केहू पूछी तो हम कहि देब रिश्तेदार हुए हमार। ठीक बा? हाँ। अरे बड़की जिज्जी, घर में हयू, कुछ करत हियो का? खाना वाना लागत है बनावत हियो का? सुनते नाहीं हियो, गोहराई थे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। नाहीं हो दखिनहा, खाना ना नाहीं बनाई थे, आओ, आओ। अरे वो बगलिया के घरा के भला भऊ नाहीं हुए मेहरुआ, आवली बतुआली, बहुत चुगलखोर बाय, बहुत भतार काटी, बहुत हरामीन बाय, बहुत हरामीन बाय। अरे मोर बड़की जिज्जी, कैसे बतियावत हो तू त बहिन से? आ हम गोहराई थे तो सुनते नाहीं हो, कही थे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी का करत हो, खाना वाना बनावत हो। अरे दादा, तू तो मोबाइल में भिड़ी हो। नाहीं हो दखिनहा, अरे हमरे रिश्तेदार के फोन रहा, इस नाते बतियावत रहन। और कहो हाल चाल, तो कैसे आयु? नाहीं जिज्जी, ऐसे घूमत चली आन, हम कहन देखी जिज्जी का करत ही। अब फोन वोन से नाहीं बतुआबू तो टाइमियो कैसे पास होई? आ ठीक करी जिज्जी, बतुआ लेथी, नात बात आखिर का करे करते हैं, रिश्तेदार के हाल चाल लेवे के चाही, फोन कर लेथी तो ठीक है बाय। नाहीं हो दखिनहा, झिनकू बाबुओ नाहीं रहत हैं, तो हम कहन टाइम पास करे करती, तुहू का शायद फुर्सत उर्सत नाहीं मिल पावत बा, तो हम कहन लाओ नाते बात से तनी भर बतुआई ले, फोन फान करके के, अब बतुआई ले, जरान हो जात है तनी भर। अच्छा ठीक बा, फोनवा रखो, और आई गई हमरे एक जनी सखी, तो उनसे हम दुई झोंक बतुआई ले, तब फोनवा करब। और कहो दखिनहा बहिनी, हाल चाल ठीक ठाक बा? ठीक ठाक रहियो? हाँ जिज्जी, ठीक ठाक तो रहन, लेकिन जिज्जी हसैतिया पता नाहीं का भय बा, जियरा हरदम घबरात रहत है, और हम्मे लागत है कि हमार ब्लड प्रेशर हाई वाई होइ जात बा। और का कही, डॉक्टरों के देखाएन तबो नाहीं ठिकात बा, दवाई वाई खाई थे तबो ठिकात नाहीं बा। अरे हमार बड़की जिज्जी का बताई, यह शायद बहुत समस्या है, तबीयत खराब रहत बा, अब का बताई तुमसे। अरे बहिनी दखिनहा नाहीं जनती है तो हमरो हाल भय रहा। कलिया डॉक्टरवा के लगा गए रहे, सुई उई लगाई से तबो कुछ नाहीं फर्क पड़ा, और ऐसे तबीयत हमरो खराब चलत बाय, उलझन बहुत पड़ा रहत बाय। अरे मोर बड़की जिज्जी, परसोइया जौन झगड़वा भय रहा, वही नाते तो नाहीं तोहरे उलझन उलझन पड़ा बाय? नाहीं हो बहिनी, वकरे नाते का उलझन परी? अरे वह तो मिल जाती तो अब की जौन हमार टमाटर, धनिया और लहसुन और कोहड़ा कुल खाए डारी हैं, मिल जाती तो झटवा उखाड़ के उनका उपार के मारी तो ना। अरे वह का हम हर लोग समझे ही, अब की पाई गए तो उ मार मारब कि उनका कुल चोरी बदमाशी कुल निकल जे। वकरे कत्ती नाहीं हमरे कौनो उलझन उलझन परा बा। अरे ऐसे तबीयत खराब होइ गया रहा होई, तो ऐसे परा होई, दवाई वाई नहीं है झिनकू बप्पा, ठीक होइ जाए हो बहिनी, काहे ऐसन कहत हो? अरे वह मिल जाए अब की खेतवा में तो उ मार मारब उन्हें कि वह जान जइहें कि हाँ बड़की जिज्जियो कोनो चीज हुए। अच्छा बड़की जिज्जी चली, और घरा खाना वाना बनाए के आए बाटी, बूढ़ा खाना वाना बनाए दिए बाटी, और चली जिज्जी सझवा का आए तब फिर बैठ के दुई झोंक बतुआवा जाए हमरे। ठीक बा जिज्जी, अच्छा जिज्जी चली थे, पा लागी। खुश रहा ये दखिनहा बहिनी, खुश रहा। चलो अच्छा ठीक बा, सझवा का आए तो दुई झोंक बतुआ लिया जाई। नाही, उहे घर के बगलिया वाली जौन मेहररुआ हुए, उहे आए गए रही। अरे बड़ी चुगलखोर बा, यार वार के बात बहुत करेली, तो हम कहें कि फोनवा रख दियो, बतुआई ली वही से, तब तोसे बतुआई। हाँ, और तो कुल ठीक है बा। केसे ही दिना भर फोनवा में बतियावत ही? अरे केसे फोनवा में दिना भर ते बतियावा करत है, और कुछ खाए वाए मिली कि नाही मिली? अरे झिनकू बप्पा तू आए गयो? आओ, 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 आओ। केसे ते दिना भर फोनवा में व्यस्त रहत है, हम समझ नाही पाइत है। मने खाना दाना नाही बनाउत तो का? हमरे भूख लाग बा, खाना वाना बना के रेडी रखे के चाही कि आवत है, लाओ खाई ली। तो दिन भर तू फोने में व्यस्त रहबू। जाओ खेते में से सब्जी लेके आओ, ओकरा में बनाओ खाना, भूख लाग बा हमरे। और केसे हरदम बतियावत ही तू हरदम? अरे हमरे सखी रही, उन्हीं बतियावत रहेन, और केसे बतियाई? कौन तोहार सखी हुए, लाओ हमहू बतुआई ली। तू का बतियाइबो हमरे सखी वखी से? और यहीं देखो घर में बिलार उलार कुकुर उकुर ना हले, हम सब्जी लेके आइत है, बनाइत है, तो खाई लियो आराम से, तुम जाओ। यतना झटपट झटपट बोलत रही, कुछ दाल में काला लागत बा। चलित है खेतवा में, देखित है केसे ही बतियावत ही, कुछ तो हमें गड़बड़ लागत बा बाऊ। और चलित है, लेकिन केहू जने बाऊ फोन वोन कइके ओका बतायो ना, नाहीं तो उ हमही कूट देई। और चलित है ओकरे पीछे पीछे देखै कि केसे बतियावत ही, कुछ लफड़े लागत बा हमें।